ओहो। ए, सुनती हो? का हुआ? पहुँचते बन मुहाए क्यों तू? अरे, हियाँ आओ। आइत है दादा, जैसे खेतवा से पहुँचे तो तू के जानी का चिल्लाए लागत हो। का हो, बताओ? यार, सोचित है अब की हम प्रधानी लड़ जाई। प्रधानी लड़ जइहैं? मने तोहर भाई पटीदार तुहें वोटवे न देहे, प्रधानी लड़ जइहैं? अरे यार, तो हम कहि देन ना देहे भाई पटीदार, तो इससे का मतलब? का मतलब? पूरा मौजवा दी, जवरवा दी, और जहाँ जौन अपने मौजवा में गउँवा है, वहीं तो देहे, ना देहे भाई पटीदार। भाई पटीदार केका जल्दी दे, केका दियत हैं वोट? वही वाली कहानी है तोहार, घर मा बूसी नहीं, लड़के बादे चिउरा। जाओ दादा, मना हो जस करो। नाहीं तो अब की सोचित है कि लड़ जाई हम प्रधानी यार। अब प्रधानी लड़े खरती तो मुँह बाए हो, प्रधानी लड़े खरती पैसवा कहाँ से आई? अपना बिकाए जाबो कि हम्मे बेच डरबो? का? जब एको पैसा घर में नहीं तो प्रधानी कहाँ लड़ जाबो? हम कहित है कि नाई है पैसा तो नाई सही, दादा बाबा 1-2 बीघा खेत तो दइ गए हैं, वका बेच के लड़ जाब। बूढ़े जाना नाई हो। खेतवा बेच के प्रधानी लड़ जाए, बस वहू साथ धोए बैठ तो जाए। मने का होई, अब मान लो 1 बीघा 2 बीघा बेच डारेन और लड़ गएन प्रधानी और जीत गएन। प्रधानी जीत जइहैं। तो हम कहित है पाँचे सलिया में यहाँ के जानी कई बीघा खरीद लीन जावा जाई। और और लड़ियो प्रधनिया, और कहूँ हार गयो तो? ओहो। हाँ दादा, ना खेतवा चला जाए, प्रधनियो चला जाए। एक चक्कर प्रधनिया लड़के हमें तू जीते तो दियो, अब तू घरे मने में जब ना लड़े रहे तब का? घरे मने में ना लड़े रहे। एक चक्कर प्रधान हमें बन जाए दियो, जीत गयन, ओकरे बाद पाँचे सलिया में हम कहित है ना चौपहिया आके मोहरो खड़ी हो जाए तो तू कहो, और 2 बीघा बेचब तो 20 बीघा खरीदब। 20 बीघा खरीदिहैं, के जानी कौन राज मिलत है। जाओ दादा, लड़ो तो करो अपने मन। अब तुमका का पता कि प्रधानी लड़े से नहीं कौन फायदा रहत है, कौन मेरे वहाँ पैसा कमात है। पैसा कमात है, जाओ दादा, लूटो राज तू। ठहरी जाहिल गंवार, पढ़े लिखे तो ही नहीं, तोहरे अकिल तो है नहीं। अकिल नाई है। हम कहते ई चक्कर प्रधनिया जीत जाए दियो, ओकरे बरे। जाओ दादा। ओहो, ओकरे बदियम तुमका ना तो। हाँ, हमें राज मिल जाई। हम कहते कोटा अपने अंडर में आ जाई, जे तेल चीनी बाँटत है, ते घरे लाइके तुका दइ के जाई। ना तुका तेल खरीदे के पड़ी मट्टी, ना तुका चीनी खरीदे के पड़ी। अब प्रधानी जीते से कौन कौन फायदा, तुम्हें का का बताई हम, कौन मेर समझाई? एक चक्कर तू हमें लड़के जीतो जो तब बताई। जाओ दादा, बेचो खेत पात और का। बूढ़े जानन नाई हो। मान लियो भाई 2 बीघा बेच डारेन, 1 बीघा बेच डारेन, लड़ी गयन, और बाई चांस जीत गयन, किस्मत के बात होत है, कबो कबो जीत गयन। हम कहते जितना बचत जमीन ही आसे पासे, रोडे किनारे किनारे सब कोनो पट्टा कराए दीन जाए, कोनो अम्मा के नाव, कोनो भैया के नाव, कोनो लड़कन के नाव, और का कोनो रिश्तेदारिन के नाव, तमाम बचत जमीन पड़ी हैं, वका पट्टा कराए दीन जाओ जाई। ताल पड़ा है तमाम बचत मा, वका पट्टा कराए दीन जाओ। जब प्रधानी जीते जीते तुका का बताई कौन कौन फायदा, जीते जब वो पहले कुल जान लेबो। जाओ दादा, बेचो खेत, जीतो। हम कहित, सुन हमार बात। लूटो राज और का। जितना जमीन पड़ा है पट्टा सट्टा, वका कराए लो अपने नाव। और ओकरे बाद में जौन ई मनरेगा चलत है, नरेगा में जौन कमवा करत हैं, वहाँ बहुत जने बहिरे रहत हैं, उनके खाता खोलाए दीन जावा जाई, जे बहिरे रहत हैं, और उनका 1000-500 रुपया महीना दे दीन जावा जी। और आराम से उनके खाते में जौन पैसा आई, 1000-500 रुपया उनका दे के बाकी अपना ले लीन जावा जी। प्रधानी में फायदा है। और खेतवा बेच डारो, हार जाओ तब? फिर यार तू वह बात करत हियो। जाओ दादा, भलाई के जमाना नहीं हम है। कहित एक चक्कर जीत गए ना, तो ज्यादा नहीं कहते, पूरी जिंदगी आप बैठ के खाबो, कौनो चीज की दिक्कत नहीं है। दिक्कत नहीं है। हम ही नहीं कहते, एक चक्कर प्रधानी लड़ जाए दियो, ओकरे बाद में जीत गए बाद में है, तुका बूढ़े का पता है, तमाम मनरेगा के पैसा आवत है, तमाम इधर उधर के जमीन आवे, आपन कइ लियो, अपने कब्जा में है, जितना है पट्टा सट्टा करा लियो। ओकरे बाद में स्कूले में है मिड डे मील जौन बनत है लड़कन के खायक, उमहाँ राशन पानी में है, तमाम बच जाई। बस, और रही, तुका का पता है? एक चक्कर तू हमें जीत जाते हुआ प्रधनिया, ओकर फिर देखो। जाओ दादा, करो अपने मन का। नहीं तो हम लड़बे यार अब की। प्रधानी लड़िहैं, न जाने कौन राज लुटिहैं, प्रधानी लड़कइहैं। नहीं, मान लियो बउरही कि अब कहूँ खड़ंजा लगवावे के कौनो गाँव में या आरसीसी रोड बनवावे के है, तो अब सरकार के तरफ से नहीं पैसा आवत है, अब मान लियो हमें खड़ंजा लगवावे के कौनो गाँव में यहाँ, अब एक ट्रैली वहाँ अव्वल ईंटा गिरवाएं और तीन ट्रैली दोए में पीला गिरवाए दिहन। हाँ, जान न जइहें पीला दोए में। ये दिया कह जाते हो अम्मा बउरही। मने कोई न जान पाए। तब अब ऐसे मान लो आरसीसी रोड बनवावे के है कौनो गाँव में यहाँ, अब वहाँ मान लो ई 10 बोरा सीमेंट के काम है, तो पाँच बोरा, छह बोरा सीमेंट मंगाई 10 बोरा के जगह पे यहाँ। अच्छा। अब आठ बोरा, 10 बोरा बालू दे के चाप दियो। बालू डाल देबो? तब और का, हम कहते तमाम तो सरकारी योजना आवत है, तमाम सरकार के स्कीम आवत है, जौने में हम प्रधाने के माध्यम से सर, सब हमरे माध्यम से रही, वहाँ फायदे फायदे बरू। तो हमें एक चक्कर लड़ जाए दो प्रधनिया, तब बताई। जाओ लड़ते ना दादा। हाँ, लड़ब ना, हम जीत ही जाबे। ये पीला दोए में बालू से पैसा कमाए, जान ना जाए कोई। बा, के जात है कि दियख है, क्या का के चेक करे जात है, कहाँ के दियख है जात है। 5 सलिया में हम कहते ना, अगर तू बैठ के खायो पूरी जिंदगिया, तो तू कहो, और पाँचे सलिया में हम मोहरो पाए चौपहिया खड़ी हो जाइए, हमार गारंटी है। चौपहिया खड़ी हो जाए। तब और का? जाओ लड़ो दादा, प्रधानी सरधानी। हाँ, तो हम लड़ब जरूर। और जीतब हो, चिंता ना करो, जीतब। 2 बीघा बेच के लड़ब तो 20 बीघा खरीदब। और तमाम जमीन पट्टा है, जहाँ जहाँ हम अंजादे हन पहले से नहीं कि कहाँ कहाँ बचत है, कहाँ कहाँ कौन ताल पोखरा बचत में आवत है, कौन जमीन कहाँ कई बिस्सा रोडे पे पड़ा है बचत में, उन्हें सबका पट्टा करवाए, भाई के नाव, बहिन के नाव, महतारी के नाव। जीते के बाद मौजे मौज है, एका तुम्हें बताए देते। पट्टा करा ले। ठीक है, तो हम प्रधानी लड़े के बारे में बात चलाई थे मौजा में यहाँ। लड़ो दादा प्रधानी। बातचीत करी थे, जे हित व्यवहारी छोट बड़ा से नहीं बताई थे और तैयारी करी थे और का, ठीक है? ठीक है दादा, तू करबो अपने मन के, हमार कहा मनबे नहीं करबो। ठीक है, राज करबो, राज देख लियो चाहे तू। जाओ दादा। ठीक।